तोरे चाचा विधायक है ना, तो उन्हें बुलौती कहे नाहीं सारे, बुलाव जल्दी है, बुलाव उनहू सारी विधायकी आज गड़ियाइ लेई। और तोहार तो बच्चा ऊ करम कइ के छोड़ब ना कि विधायक सांसद के नाव लिए पहिले तोहार फूंक सरक जाई, ससुर नहीं के चाचा विधायक हैं। अंकल जी, अब छोड़ दीजिए, गलती से निकल गया मुंह से, अब ऐसी गलती कभी नहीं करेंगे। यहाँ आपके गांव में हम पूरी जिंदगी में कभी घूम के नहीं आएंगे। अब छोड़ दीजिए अंकल, बहुत तेज लगता है डंडा ठंडी में। सारे छपरी टेढ़ के मोटरसाइकिल लइ ले हैं, ससुर तेल भरावे का औकात हइये नाहीं है, हवा से बात करिहैं। आज तोहर एक हाथ एक गोड़ तूर के तुहें सार हम विकलांग बनाइ देब, दोबारा यह टेढ़ बेढ़ मोटरसाइकिल बैठे लायक तुहें छोड़ब नाहीं हम। नहीं नहीं अंकल, हम नहीं लिया हूँ मोटरसाइकिल, हमारे ससुर जी दिए हैं शादी में। अब हमको हियाँ का तौर तरीका बिल्कुल नहीं पता है, बम्बई से आया हूँ अबहीं हम कमाई कर, जानकारी नहीं था, यही लिए सारा हो गया ये सब कांड। अब हमको माफ कर दो अंकल जी। खबरदार भदरू, अब हाथ न लगाए लड़का के। गजबै बउरही गजे रहे तोहरे यार। आधुनिक जुग के लड़के हुए, उ टेढ़ बेढ़ मोटरसाइकिल वन्है नीक लागत है। वका खत्ती काहे वका मारे कूटे बहाए देत है तू? ठंडी के दिन है भइया, नीबर पातर लड़का है, कहूँ ठाक उठाव लाग गए, अब्बे बिना मतलब हाथ गोड़ टूट जाई, हरजाना भरे के पड़ी तुहैं वका खत्ती। अब यक्कहु डंडा मारो न भदरू, ना ठीक न खाई का बताई देत है। भाई का है भदरू, यका कुछ बतइबो, काहे वका अहरत है यही जड़वा महिया तो बिना जरूरत का? आ का बिगाड़ देहेस तोहार उ? अरे कुछ पूछो न चिरौंजी भइया, हम साइकिल से जात रहने सड़किया पर की प्रेम से, ई भन्न से निकरा है बगलिया दे, हम लड़बड़ा गिर परेन खंतिया महिया जाए के। अब हो देखो, जब तक हम उठ के आपन कनई कीचड़ धूर माटी झाड़ के खड़ा हुई, तब तक बड़े मियाँ छगड़िया चढ़ा दिस दरिहै मरि गए। अब सार अपनो फाट परा, दौड़ के गएन का सारे पकड़ेन, दुइ झापड़ मारेन, तैसे कहा था, "चाचा हमरे विधायक बाटे, हम फोन कइ देब अब्बे वन्है।" हम सोचेन कि चाचा विधायक बाटे तो चलो कम से कम छगड़िए के दमवा दइ दिए, डड़ाही वड़ाही भर के नसार का छोड़ दिए। जेबी में देखी थे तो कुल मिला के 100 रुपया नाहीं इनके पूर होत बा, यही नाते न बान्ह के मारित बा ससुर कहिया। मने बताओ, चाचा विधायक हैं, 2 लाख के मोटरसाइकिल ससुर लेहे बाटे, हाथे में जेबी में तेल डरावे के तोहरे दाम हइये नाहीं है, ऊपर से अंग्रेजी इतनी बड़ी बड़ी ससुर के। अच्छा भदरू, अब एक्को जबान बोले भर ना, तू सानित खड़ा रहा तो का हम जानकारी लिए जो कौन चाचा उनके विधायक बाटे, कहाँ के लड़का हुए, कहाँ जात रहा, बिना जरूरत के काम करत है यार, और कुछ नहीं। हाँ भइया, बताओ तोहरे चाचा का नाव है जो विधायक बाटे, उनका नंबर वंबर कुछ धरे हो तो निकारो, ओका बातचीत करी से। जौन छगड़िया मरी है ओकर दमवा बिना देहे तुहें नाहीं जाए देब हमरे लोग भाई। गरीब मनई छगड़ी मार डारे, तोहरे इतना तो कम से कम होश होइन का चाही गाड़ी चलावत मा। नहीं अंकल जी, हमरे केहू विधायक विधायक नहीं है, भौकाल टाइट करने के लिए बोल दिए थे हम कि यहीं पर ये छोड़ देंगे, लेकिन उल्टा पड़ गया सारा माजरा। देख लेव तोहरे सब घूम के ना आठ डंडा यही पर मारी जो कोनो गलती है हमार। नहीं, नहीं, तू रुका रहा भदरू 1 मिनट तो। अब कहो भइया छपरी, चाचा तोहरे विधायक हइये नाहीं है, जेबी में तोहरे 1 लीटर पेट्रोल के दाम नाहीं है, 2 लाख के मोटरसाइकिल तू हाथे में ले हो, अब चलावत हो तू हवा के रफ्तार में। बताओ, जैसे केहू मर गिर गए तो ओकर हर्जा खर्चा के भरी? हैं? बोलो, जो तू भरबो कि तोहरे बप्पा भरिहैं कि के भरी? हाँ बच्चा, जैसे तुम्हरे मोटरसाइकिल है, महंग है, का देखिन का सब जान जात है। जब भन्न से बगली से निकरबो ना, तब सिद्ध कइ देबो कि तू छपरिन हुआ, वो कहूँ से मांग के लइके आए है। तोहार खुद के आज औकात एक चवन्नी के नाई है। तो आपन हसब हैसियत अपने आदत से ना जाहिर करा करो। यहाँ बताओ, गाँव के बीचे में यहाँ लड़के पड़के सड़क वड़क पर टहरत रहत हैं, जानवर हैं, पशु हैं। अबहीं तो मान लियो छगड़ी रही, कहूँ जब साँड़ बहल्ला से तू भिड़ा होते तो निपट जाते तू यही लगा रेन। जैसा है काका, तोहरे सब चला जाओ, हमार पितको बढ़ता जात बा का सारे विधिवत मार तो ले कम से कम। ना, ना, भदरू मारे पीटे में न बाझो, मोटरसाइकिल लियो खड़िया, ना ससुर का छोड़ दो। जाए, छगड़ी जौन मरी है, ओकर दाम लइके आवे, दे दे, अपन गाड़ी घोड़ा लिए, अपने रास्ता जाए। अब हाँ भइया, जितना जने ई टेढ़ बेढ़ मोटरसाइकिल लइके गाँव कूचा के सड़क खड़ंजा से भन्न से डंडियात हो, ते एका जान लियो कि जब तू भन्न से निकरत हो, जे पिछवा रहत है, ते तोहरे अम्मा का, बहिन का, सबका बहुत प्रेम से याद करत है। तो अपने परिवार के फजीहत न करावा करो। जौने मोटरसाइकिलिया बैठा हो का देखिन के सब जान जात है कि महंग है, बढ़िया पैसा लगाए हो, तो अपने घर वालन के फजीहत न कराओ, प्रेम से चलाओ गाँव कूचा के सड़की पर, जानो। नहीं जब तू यह मेर हरकत करबो, कहूँ कोनो घटना दुर्घटना भय, तो मारत बहुत है पब्लिक, या नहीं मेर हाल होत है, का जाने रहो। जेकरे जेकरे चाचा विधायक हैं, वो ई बतिया सुन लियो, तोहरे लिए इहे लागू होत है।